चलो आज बैंक चलत हई, पैसा निकाल लाई। बड़ा दिन होइ गए बा मोटका के जलेबी नाई खियाने। जाई आज जलेबी लइ आई, मोटका खुश होइ जइहैं। चलो अब बैंक आइ गए हई, 5000 निकाल लेत हई। बढ़िया एक ठो साड़ी मोटका खरती लइ लेत हई बनारसी। बहुत दिन से कहती रहिन कि हमें खरती एक ठो साड़ी ले लो। चलो आज दिवाई देब, मोटका खुश होइ जइहैं। ई का होइ गए? ई हमरे बैंकवा में से पैसवा काहे नाई निकलत बा? ला फोन कइके झिन्नुआ के बुलाइ लेत हई, उ आई तो कुछ मदद मिल जाई हमें। हेलो झिन्नुआ, कहाँ है हो? अरे आई जाते हो भैया थोड़ा बैंकवा में तो, ई पैसवे नाई निकलत बा, ना जाने काहे। हाँ चाचा, आइ गएन, बताओ का करे के बा? आई गयो भैया, आओ ये हमार थोड़ा पैसवा निकाल देते हो तो, सरवा निकलते नाई बा, कानी काहे। या देखो, ई तो हमहू से नाई खुलत बा। हटो चाचा, हम देखत है, हमसे का पता खुल जाए। आओ देखो, खुल जाए तो ठीक। तोरे बड़की मम्मी खरती हमें साड़ी देवावे के रहा। ई तो हमहू से नाई खुलत बा चाचा। चलो भैया, तब चला जाए, बिहान आवा जाई। ठीक बा चाचा, चलो। या देखो, एनहू क बोलायन, सरऊ कुछ नाई कही पाइन।